में तोहई सबके। मैं तारी हो भाई। मैं तारी हो भाई। एक सुबेरे से लागत रात होइगे का? कहो पतोहू, ए पतोहू लोग। का? रात होइगे का? नाही, अबहीं दुपहर है। अच्छा, अच्छा, ई बताओ, धनवा कहाँ तक लगा? अरे, अबहीं दुइये कियारी लाग बा। अरे, तो लग जाए कि ना आज? ना लागे। काहे आज ना लग पाए? पतोह घरे में बैठा है, काउ लागे? जे आवत ते पतोहिया इहै होत ना, एकरी मौसी के लिलगा ले जाए, एन्हन अजगरे किनाई खाए के सुती रहत ही, ना कहीं कौनो काम कैले। पैसा तो बुढ़ऊ के लगावे के होता रोकड़ा, वो सब तो खाली गचर गचर खात हईन। अच्छा, ई बतावा, अगर उन्हनों के लियाइ आई तो लग जाए? हाँ, लियाइ आवा। ठीक है, अब चलत है इनकी मौसी के लिलगा ले जाए ने, वो नहीं सबके अब हाँ देखा बतावत है हम लियाइ के आवत है, तू सब लगावा, हम उन्हन के लियाइ के आवत है ना। जा, जा। आज नहीं सबके बताइब हम। अरे का यार, समझ में ना आवत का तोहरे, आय? खड़ा होइ जात रास्ते में, बगले खड़ा होइ चाहे त। देखा चला गए बोली नाई। ए, कौन है बे? अबे अंधा है क्या? अबे साले। अरे का यार कक्का, तोहरे देखात नाई का? अरे तो हमरे नाई देखात, तोहरे नाई देखात, आय? रास्ते में चापे चला आवत है, खड़ा है, देखत ना है, कक्का आवत है। माफ करा कक्का, मोबाइल चलावत रहे, हमरा नाई देखा। माफ करा कक्का। अब कहाँ जात हुआ? कहाँ जात ना है, कहाँ से आवत है, ई का धान लगत है और पतोहियन के जात है लियाई के आइब लगवाइब ओन्हनों से, काहे से दुई आदमी लगाए है, ओन्हन बेचारे लागत आज लगाए दे, पहिया पतोहियन के लियाइब तो ओन्हन लग जाए आज पूरा। का ओन्हने लग गई, ओन्हने तो तोहार पतोहिया कुल है देखा। हाँ। होने में लगल है, पता नहीं किससे किससे बतियावत है। का बात करत है तै? हाँ। आय? उन्हने तोहार का धान लगे, उन्हने के मार के भगाए देता। एक कपास से ये दिखा दे बच्ची, हमरे हथवा में खाली थमाए तै। थमाए दे कहो। कहाँ चला गए रे? ला, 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 ला। कहो कक्का। आय? अरे ऐसे मरबा तो कुल मिला तो मर जइहन। बच्ची तै सही कहे, लेकिन ऐसन करा, मारा मत। हाँ। जाए के ना पूरा टटरा भर, मड़ई भर, कुल जाए के पीटा पाटा और खुदे कुल काम करे दौड़े। मतलब ऐसे ना, हाँ, हाँ, ऐसे, हाँ, ऐसे। अरे हमारी के मार देबा का? अरे बच्ची जैसे आजमावत रहे, हाँ, सही हाँ, ते कहा थे, कई जने ऐसे मार दे, मर मुर जाइए ना। हाँ, हाँ। तो कौनो बात ना हो, आज देख कैसे जाइत हम पीटी थे, जाने? जा। कोई टेंशन दिल का नहीं और जाई। बस ऐसे सीधा चपले जा। आय? हाँ। सीधा ही? हाँ। कहाँ है रे? निकला घर में से, तेरी मौसी को निकला ले जाए। भगवती काटा कौन बहरवा का पीटत हउआ? अरे बाप रे! अरे आज हम तोड़ नहीं, कुल कहाँ गए रे? एकदम पगलाई गल हउआ। ओ हे बहिनी, ए, का आवाज कइले तोरे घरवा हो? अरे बहिनी, हमरे घरवा में कुछ आवाज ना कइले हवा, हमार बुढ़वा बौराए गल हवा आज, ओकरे कहाँ बोलत है कुलमीरा रे? कहाँ बोलत है? कहाँ है रे कुलमीरा? कहाँ है? कहाँ गए रे? घरे में से निकल जा बाहरे, कहा थई। हम का घरा में आई। बोलत है, हाँ? छोड़, छोड़ दे हमें, कहा थई। छोड़, छोड़ तो हम पहले ई बता तो धान, अजगरे कि नाई यहाँ सुता है, के धनवा लगाए रे? आय? धनवा लगावे वाली पैसा लेके लगवावत है ना, धान लगावत है ना। इतना घाम लगा था, हमने अरे, ना देखा तेरी था मौसी के लिलगा ले जाए, पैसा वाले आई हैं, तो तोहार 52 बीघा लगाई है का रे? आय? आई छोड़ा बहनी, तो मार के कपड़ा पर हमने फोड़ दई। केकर? केकर फरबी रे? केकर फरबी? पहले तो हाँ? छोड़ा। तू पहले छोड़ा के। इतना मोट डंडा ले एक चीज बताई देत हई हम तोहई सबके, समझू? इधर आई, इधर। एक चीज बताई देत हई, तुरंत खेते में चला, नहीं तो ई तुरंत ही माचिस निकालब, पूरा घर फूक जाए, तोहई के बेघर कई देबै। खेते में तुरंत चला, लगे चाहे आज धान लग जाए, चाहे बताओ, हम एक एक रुपया अपन जुटाए के आदमी के देत हई, और तोहन खाली खाए खाए सुता है रे। आय? हमें घाम लगल बहुत तगड़ा, हम तो ना का कही है? ना जाबी रे, आय? ना जाबी? का कही है? बोल। नहीं बुढ़ऊ, जाबे, जाबे। आय? का कही है? जाबी ना? हाँ। तुरंत चल, हम लिया के चल, अकेल तोहन ना आए। चल खेते में। हाँ, चल, चल। लग जाए, बताओ, दुई पैसा तो बचबई करे, आय? अरे बुढ़ऊ नहीं तो लौकत ना है। आन्हर पेवर आन्हर है। का रे, ए, करी मौसी के लिलगा ले जाए। मारब माई कहियो झापड़ बताए देत हई। कहाँ गई रे तो ना? भगवती माई ले जाए के। ऐसे खड़ा होता, पेड़वा के मारे बजे हाथ उठा देते हैं, बुढ़ऊ नहीं था। कायदे से पकड़ के लिया के है, चले के ने? अरे तो हम साड़ी देखे लागे तो तू तो गइला, लड़ गइला अपने मौसी में। हाँ, काहे न साड़ी देखे लागबू? भतारे के साथे सोए के लागे तो सुहाग रात मनाई का होत ना साड़िया। ए बुढ़वा कंचुरा तो के माता माई ले जाए। ते बुढ़वा है तो कैसे फालतू बोला ले रे? मारो भाई 3200। फालतू ही बताओ का भतारे के लागे सुती रही का तोर साड़ी छूटत है, आय? साड़ी छूटत ना, साड़ी देखत रहली है। न जान ले, ज्यादा बेसी बोलबा तो मारा भाई लुंगी उंगी छूट जाई, जान ले। हमें मरबी रे, हमें मरबी, हमें ना। अपने बुढ़वा के मरबी, अपने बुढ़वा के मरबी, बोल का रे। ए बुढ़ऊ, काहे मारत हवा बात बात पे? मारत ही के नाते हमार खून खौलता। ओनहन दुई मिला खेते में बताओ, धान लगावत है, नर तोनहन का करत है? ई जान ले कि मेहरारू खुनवा पियत है ना, जौने दिन तोहार पी लेब ना, तो निपुर जाबा, ई सोच ले। खून पहले बाद में पी, चल तोनहन जहाँ चलते हैं, कायदे से लिया चल। हाँ, तो चला। उहाँ कहाँ जात हउआ? का रे, ए, पगला यही का तोनहन, आय? कायदे से लिया चला, चाहे छोड़ देता है का? आओ चल। खेते में आइए का रे? आय? उहाँ जिन चला। आवा ए बगल आवा। चल, चल। चला। अरे, कैसन पनिया में हम्मै हलावत है रे तोनहन? आय? अरे बुढ़ऊ, पनिया में रहबा। यहीं खड़ा रहा। अब तोहूँ जब ले हमार ना रोपा जी, तब तक तोहूँ यहीं में खड़ा रहा। हाँ। कौनो बात ना, हम्मै का करे खाओ, हम तो बेहन ओहन उपार के देबे करब, बल्कि हमहू लगाइब, तोहन का टेंशन ले है? लौका तो ना है, धान ले जाइए। हम ना आसमान में तीर मार देई, उड़त पक्षी के पैर गिन लेई, तोहन का बात करते हमरे, आय? ए, बुढ़वा नहीं ते, तोके ढेर गर्मी चढ़ गल हुआ। कहिया आसमान में गए लाला, अगर आसमान में चल जाता तो हमने करेजा ठंडा हो जाता है। एक चीज बता दे, ज्यादा बोला जिन, बोले के ना आओ। घाम हौ रे? नाहीं तो का छाँ है खेतवा में? इनके तो कुछ लौकत है नहीं, ना इनके घाम लौके, ना इनके पानी बुन्नी लौके, हाँ। इनके बस धान लौकत बा। दे हमरे हाथे में, तोहन चल, बकवास जिन कर, कहाँ वो सब लगावत है? यही बगल में लगावत है। वहाँ हमने ना लगावल जाई। तब का अपने मौसी के यहाँ जाबी लगावे रे? हम अलगे कियारी में जाल जाई, हमने में ना लगावल जाई। ठीक है, कौनो बात ना, कौनो जरूरी ना है, अलगे लगइबे तब पता चले ना कि कितना लगाए है। अब हाँ समझ में आए, चल जो अलगे लगाओ, अलगे लगाओ। हाँ, तो यहीं खड़ा रहे, ऐसे हिल्ला मत, नहीं तो जान ले, यहीं में लथार लथार मारा जी बुढ़ऊ। ओन्हन कहाँ है, ओन्हन कहाँ है? वो लोगन कहाँ ना है? पहुँचाओ उनके सबके लगे, हम वही लगाई। हाँ। ए चाची, हला, ए बुढ़वा के तनी ध्यान दिया, यहाँ से निकले ना पाए। हाँ, तो हम अपन ध्यान रखा, हमार जिन, चल जो। यही खड़ा रहा, यहाँ से हिल्ला ना। ए बुढ़वा, जब देखा जहाँ मेहरारू रहिया, वही लसगल लगैले रही हरदम। अरे, वो लोगन के लगो का करबा? आय? लगाई ओन्हन के साथे साथे, ओन्हन ताकि देखाए हमरे। सुना, वो लोगन धान लगे तो उनकर साड़ी उठैबा, तोरे तो लौकत है नहीं। पागल है का रे? हमार अरे, कवन ठीक है, बिया उठावे के तो ले लोग सड़िया। देखा चाची, बच के रहू, छिनरा बुढ़वा से बच के रहू लोग। भाई। तोन्हन के कह देत है, जो पहले काम कर तोन्हन, तोन्हन लगाओ अपन, हम लगावत है, आज देखत है कितना लगावत है, तोन्हन तो देखत है ना, हम बिना देखे देख कितना लगाइत है। देखे, देखे। हाँ, चल, तोन्हन लगाओ, आज देखी। बुढ़वा लगावले, देखा यहाँ का लगावे जाता है। हाँ, कहीं घसका, यहीं से स्टार्ट करा, यहीं से, ठीक है? अच्छा, हाँ, तोन्हन जो हम लगावत है। हाँ, हाँ, लगावत है, तोन्हन जो। बाहर जाते हैं। अरे जाए द बहिनी, जात हन मेहरारून से नान मटक्का करिहे, अन्हरा बुढ़वा बकचोदवा। का हो लोगन के लगवा सट्टा चल कर मौसी के निकाले के मार दे, गिर जात जाबा, नहीं तो यहाँ जात जा लगावत जा कायदे से, बताइ देत है। जात ला हो लोगन के लगवा ई दिन बुढ़वा मन का तो मार देने, इनका दिमाग सही हो जाए। पीछे जाए के तो खसकत हुआ लगा। हाँ, हाँ, तोन्हन जा लगावा। चला। ए, ऐसन करे ना, हमने होमा ना लगावल जाए, और लगावल का जाए, टाइम पास करल जाए। चला, पहले चला। हाँ, बुढ़ऊ लोग, चला। जा बुढ़ऊ, जा, सट जा, इन्हें कौन के अब लगे? हालत याद दे भाई हम। सर भाई निकल गया। कहो, तुहू सब हऊ का ही? तब का बुढ़ऊ? अच्छा, चला, ठीक हो, लगवावत है हम, चल। लगवा। एक बात बता दे, बुढ़वा आपन लगाए हो मजदूर, अब बुढ़वा के पैसा दे, हमारे थोड़ी ना पैसा मिले। वह तो कहली, एमे टाइम हाँ, तो टाइम पास करब। बुढ़ऊ जा बहनिया, खत्म हो गई और लेता आवा। अच्छा, और लिया भाई खा? हाँ। हे, हे ला, हला, हे ले रहा। दा, दा, दा। ठीक है, लगावत जा फटाफट लेके आवत है। आवाज आवत का? अरे बाप रे बाप, बुढ़वा इधरे आवत है भगवती काटा। ऐसन करा, कुछ बोलिया मत, चुपचाप धान लगावा निहुर के। एहरे ही का था। ला बहनिया, लइके आइ गेला। और एक जने कौनी ओर हइन? आय? अरे गुम होइ गयो का? अच्छा, एहरे हो का? हाँ, दा हमहू थोड़का लगाई तोहार सब हाथ बटाई, हाँ। अरे जान तू, अच्छा हमार पतोहिया देखात हइन कि नाहीं? अच्छा, लागत बोलत नाहीं। अच्छा, हम समझ गया, तू सब गुस्साइ गयो ना, जवन हमार पतोहिया बोली ना। कौनो बात नाहीं, लगावा, लगावा। अरे, ओकरी मौसी के लिलगा ले जाए ना, ओन्हन ऐसे हइये हइन। जान तू, पहिला नंबर एक चीज ई बताई देई कि हमार जवन पतोह हइन ना, पता नहीं कौने नखत में हम इन्हन के देखुआरी करे चला गए रहे, एकरी मौसी के लिलगा ले जाए। दुइ के दूनो एकदम छिनार बदमाश हइन लागता। हम का बताई, जान तू, खाली बेटवा के नाते हम परेशान होइ गया ही, नहीं त इन्हन के मार के हड्डी गोड्डी तोड़ के ना बहरे निकाल देइत। जानू, बस एक चीज जान ला कि तू सब हऊ ना, तबई लिहाज मनावत है, लेकिन गए है जना कम से कम एकर मौसी के लिलगा ले जाए लगावत आ। और अगर आज ये सब ना लगाई ना, तो जानत हू का करब? रात में इन्हें सबके ना बसेटा बसेटा ना, ऊ देब, ऊ देब ना कि चिल्लात की भगिहैं। और एक चीज बताई देई, तू सब बताऊ जिन, हमारी जौन कहाँ गऊ? अच्छा, एहरे हो, ई कहत है ना कि सुनत हो ना? हाँ? कैसन बोलत ना, सुरती खाए हो का? हाँ? अच्छा, अच्छा, सुरती खाए हो। ई कहत है ना, हमार जवन हो एक रंजना नाम के हो गई पतोहिया, उ त इतनी बड़ी बदमाश हो ना कि खाली जान लू हमरे बेटवा के फंसाइ लेहे रही, ओकर पैसा कौड़ी देख के खाली कि एकरे 52 बीघा है, चला बेच के खा, लेकिन एक फूटी कौड़ी और नहीं ना देब। और ना, का बा, तू हाथ माजू है का? आय? बतावत है और हो जौन एक पतरकी हउआ ठिठिरिया, ओकर नाम प्रीति हउ जानू। उ इतनी बड़ी बदमाश हउ ना, तू जान तू अपने घरे से बतावा भाग के खाली एक साड़ी पहिन के चली आई रही और बतावा इतना झंझट भा ओकरे नाते इतनी पंचायत भा ना। बाद में सब आयन और प्रधानो आयन हमरे कहन कि का कही जात भैया जाए दे रख ले, एकरे वजह से हम रख ले, नहीं ते हम दूनो छिनारन के ना हम बाहरे निकाल देती, जान लू। लगावा, अच्छा तू सब लगावा, तोहई सबके घरे जाए के होए ना, देर होए, हम बतियावे में तोहई सबके। कौन है? कैसे मारत है तू सब? हाँ? अरे, कौन है जा रे? हाँ? रुका, पहले हमके मारे दा। अरे मार, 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 पहले मार। साड़ी पहन के आला, बक्सा पूरा भरल है। साड़ी पहन के आला। अरे, साड़ी पहन के आला। अरे, हे, पगला गया है का तू ना? कैसे तू बोलला, हजरऊ? कैसे बोलला? अरे, उ तो के ना बोलत रहे, उ हम दूसर एक मिला है गाँव को के बोलत रहे। भगवती काटा बुढ़वा, तोके टीबी होई जाए, हैया धैले, जल्दी जल्दी तो तेरही करवाई। ई बता, कैसे कहले रे? आ? अरे, बताइ दे, हम तोहरे सबसे कमजोर ना है, बताइ देते हम। ए बुढ़ऊ। अरे मैया रे, तोहर सबके तो आज हम मारी नहीं बात, तोहर सबके, आवा, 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 तोहर सबके बताते आओ। अरे, आओ, करी मौसी के लिए ले जे, कहाँ गए रे कुल मिला भाग के? आए, देखा, हम जा हंसी मजाक करा, तो जान ले भारी पड़ जाए, बताइ देते। ए बुढ़वा, भगवती माई ले जा तोके। ई बताओ, हम तोरे बेटवा फंसाए है कि तोर बेटवा हमके फंसाए के लेके आल हा? पूरा नैहरे में हमरे हंगामा करवाए, और तोर बेटवा हमके लेके आल, समझे? एक चीज बताइ देई, अब खुल गया ना तो खुलबे करे पोल। बताइ देत हई ना, तोहरी इतना बड़ा ना कमीनी ना कतौ हम देखे ना हो, बताइ देत हई। कैसे बोला कमीनी रे, कमीनी। रुका था, तू हटा था। ये हमार लुंगी हो का रे? हाँ? ये हमार लुंगी हो का रे? छोड़ा लुंगी बुढ़ऊ। एक चीज बताइ देई, अब गुस्सा लग गया हमरे, अब तोहन के छोड़ब ना। अरे माई रे। अरे। ला निकल। पकड़, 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 एकर गोड़वा पकड़। अरे बाप रे। इधर आओ, इधर। अरे बाप रे। ए, ना लड़ाई हमरे। अरे बाप रे। हाँ। बुढ़वा चढ़ के सीना पे दबदबा। ए, ओकर सीनवा चढ़ के दबदबा। रोटी काटे के उठे मत दे एकदम। अरे नहीं, नहीं, कुछ नहीं बोलब। आप एकदम हाथ जोड़त हई, कबहूँ न कहब। बोलबे ना? ना, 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 ना। अब न बोलबे ना? अरे कबहूँ न कहब। अब भाग के ना लेला ना? नहीं, नहीं, भाग के कहाँ? भाग के लेला कि ना? अरे तोहार सबके हम आरती उतार के पूजा कइ के लिया रहे। अब अच्छा सड़िया लेके आली, बतावा तो। अरे साड़ी के तो तू तो चाहबू तो दुकान खोल देबू। साड़ी बहुत लेके आए हो, तो बहुत। कैसे कला है, एक साड़ी खाली लेके आई है। अरे उ तो हम दूसरे बुढ़वा पकड़ के ना बुढ़ाऊ, उलट के अब तोहार ना पिटनिया निकाल ले। बचा, बचा। माता माई ले जाए। आ, आ, कंचनवा, आ। कैसन बुढ़ऊ? अरे, तो छुआ छावा जी। कैसन कुकुर को दौड़ावे का, तो दौड़त के? अरे नहीं, ऊ ना, का कहिया था, अपने पतोहिया के बड़ी मार मार मारे है ना, एक नाते उन्हन गरियावत है, एक नाते भाग के आए हैं हम। पतोहिया के मारा है? और का? अरे, तोहे बताई ना, आज काम करे बिना नाही करत रही। हम कहे, तोहरे इतनी हिम्मत, आय, कि अपने बुढ़वा के तू मना कइ सकत हू? लेहे वही गेहूं, काव लगत हो यही समय? जब इतना तोके ना पता हो, इसमें धान लगा हाँ, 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 धाने खेते में पानी भरा रहा और ऊ लथेर लथेर मारे, ऊ लथेर लथेर ना, हमार हथवा गोड़वा जोड़त रहिन। कहा, "अरे बुढ़ऊ छोड़ दे, अब हम कबहू जिंदगी में ऐसन काम ना करब, ऐसन गलती ना करब।" सही में कहा था, झूठे में? ले। तोहार पतोहिया तोहके खुदही नोने कहा थी कि अपन अच्छा, ते प्रदीपवा बहू है ना? हाँ। हाँ, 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 हाँ। तोहार पतोहिया कहा थी कि हमरे बुढ़ऊ के जहाँ हमने बोल देत ना, तुरंत गोड़े गिर जात हैं। खड़े खड़े। अरे, करी मौसी के लिलगा ले जाए, उन्हन का जनी है। जब मारे लागे लाते लाते ना, पहले छोड़ लाते कहीं ना मारे। हाँ। पहले हेंगा कि ना, उन्हई सबके खूब हेंगाए, खूब ऐसे, ऐसे, ऐसे। कहते, "अरे बुढ़ऊ, मैं छोड़ दे, माफ कर दे, कबहू जिंदगी में ऐसन गलती ना होए।" तब तो उन्ने के लोगों को उठाए के नहीं उठ के आई हो पेटे पे। अब का है ना, हम तो आन्हर हई, हमें का पता कहाँ जात लुग्गा, कहाँ जात साड़ी। देश दुनिया देखत रहा कि ना गाँव पुर? आय? अब पता ना, देखत रहा होए। जैसे तू छिनरा है ना, वैसे सही बात है, छिनरा पर काम करता है। बता, तू आन्हर हा, का गाँव भर थोड़ो आन्हर बा, सब तो देखते हुए। लेकिन का करी, पतोहू जानत हूँ, तू यही का करत हऊ, घास छोलत हऊ? हाँ, घास छोलत हई। अच्छा, उहे कहत हई, देखा तू जैसे घास छोलत हऊ ना, काम करे चाहे बेहान उपारती, घास ना छोलती, वो सुबेरे से लगी है, बगैर खाए पिए, बगैर दतुअन करे। अच्छा, अच्छा, देखा, तू कितनी बड़ी संस्कारी हऊ ना, तू बतावा, सुबेरे से बिना खाए पिए लगी हऊ, और एकरी मौसी के लिलगा ले जाए, उन्हन के ठंडा, समोसा, जलेबी खियाए के एकदम नटई ले ठूस दे, लेकिन उन्हन लगावे के बजाय का कही जात है, सुती रहिन, वह गए बांस उठाए के इतनी बांस मारे है ना, छौछियात की आइन खेते में, हथवा गोड़वा जोड़े लागिन, और फिर ओकरे बाद लगावे लागिन, और लगावत की बहस करे लागिन, ओकरे बाद गुस्सा लगा, ई मार मारे, ई मार मारे ना, तो उन्हन ना तुरंते हाथ गोड़ जोड़े लागिन, जानू। और ई बतावा, हाँ? तोहार पतोहिया त कहा थी ना, अगर 1 रुपया मतलब मांगे के रहे सलैयो बिदा, हाँ। तब वो बुढ़वा यहाँ हाथ जोड़ के कहे, "पतोही हो, हमें 10 रुपया दे दा, ये 1 रुपया।" और तू कहाँ से उन्हें ठंडा समोसा उन्हें तू खिया दी है? अरे तू ना जनबू, उन्हन का है ना बहकावत हिन, सोचत हिन ताकि ना तोहरी की नाई, उन्हन के इज्जत हम करी। देखा, एमे केहू के बात माने लायक नाई ना। सामने जब अगर रहबा, तब मनई मानत है। तू ओन्ने बुराई करत है, ओन्ने तोहार बुराई करथिन। अरे नाही, अच्छा ई बताओ, तू बेहन उपारत हो? और का करत? ई कहत रहे पतोहू ना, कै रुपया लेबू अगर हमार चला लगवाई देतू ना? अपने घरे के हम मनई लगा के लगवावत ही, तोके रुपया लेबै? आ, तोके मजदूर लौकत ही का? अच्छा, गलती हो गई। ई कहत रहे, जवन आदमी तोहार लगावत रहन, उहे कह दे, तू हमरो लगाई देती। हाँ, तो मनई से जाके बतियाल ना। अच्छा, मनई से बतियावे खोए? और कैसे हमसे बतियावे खोए? मनई, कई मनई लगाए हो? हम लगाए हो, इसे चार ठे लगाए है। कई रुपया लेत ही? एक दिन के, मतलब दिन भरे के, खियाए पियाए के, नाश्ता पानी लेके 700। 700? का 7 रुपये में है का? नहीं, कि मौसी के लिए वैसे 400 सही रहा, 700 कहाँ देतू? हाँ, तोहरे जमाना में 400 रहा हो, अब 700 ले लागे वो खाए पिए के बाद। हमरे जमाना में 4 आना देत रहे हम, तोहे का पता हो गई? हाँ, तब उन्ने 700 लेती। तू ही सब रेटे बढ़ाई दिए हो, हम रही त कनबोजा नीचे दे, 300 में लगाउती नो सब। अब जा सीधे सुड़ के, हमें बेहन उपाय दो, वैसे भी लेट होता, मनई लगा है, हम बहस जिन करा, जा। चला, अच्छा। अरे मर जा। अरे बाप रे, गलती हो, पतोहू, गलती हो गया। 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 अब जा, जा ऐसे सीधे से। छूट रहा हूँ मैं, गलती हो गया। अब ऊपर चढ़ जाता, गलती हो गया। A few moments later. ना मतलब, अब अरे, हमने जात हई। उ त लुंगी उंदी ना पहने ला है। लुंगी ना, ओकर लुंगी धनवा खेतवा में, हम नहीं छोड़ देली भगवती काटा के, ओही में लातन मुक्का गाड़ मार देली के। खेतवा में। अले हम आवत रहे, त हमसे लल गन, कहा थे न, तवन, तवन थलवा ये पेल गाल दे हउआ ये लत्तवा पे, त हम कहे तत्ता हम है, हम है। ते कहा थे न, तात ही जात है, तई बत्ती हम्मे धला के लत्तवा देखाई दे हम्मे, त हम नहीं देखाए ना, तो दाय के पेले में फेर लल गए। बहुत इधर उधर कलत कलत भौजी हम तय हम जाते खेते। पहिले तू बोले का सहूर सिखा। तब बोले ते थहुल। पेड़ कहा पेड़? हम आउत कहा थे पेड़। अरे बच्चे दवा। बोले का? अच्छा हाँ भौजी, तू थप तहाँ दात हो? नैहरे जाते। चलबे? नैहले तो हले, खेते में धान लदा तो नैहले दाते ले जाते। खेते में धान लगई, चाहे चावल बोआए, चाहे गेहूं लगई, तोसे का मतलब बाटे? घर हमार, बुढ़वा हमार, हमने चाहे जवन करी। आय, तब बीचे में का करे आए हैं? दैथे बीते में ही ते नाते आए भौजी ना, हम तहे ना, ती तोहार लेब हम। का लेबे रे? अले धनवा बेहनिया दोन बते, तोहार लग जाता है तो हमें मिल जात ना। हाँ, तो जब लग जाए तब आके ले ले। चल ठीक है, हमने चला, अच्छा, ए भौजी, तोहार बल्टी देथनिया कहाँ ओन्हे तब बैठ हम तोदत रहे, तहाँ है ना देखा थी। अरे भगवती माई ले जाए तोके, जाए को नहीं को खोज ना। हमने का रास्ता मत रोका, टाइम निकली, बारिश होने लगी, हमने जाए दा, हमने कौनो बात ना है, तहाँ है न तोहार देथनिया बताई दे, बस वो आइन जो, जा नहीं खोजा। हाँ? जा, बड़ा खोजा। भागा, जल्दी भागा, भागा, भागा। ए भौजी, 1 मिनट। हट, भगवती का तानी वाला, तानी वाला हउए, ता तोहार थलिया। हाँ, चानी वाला, जा बेच के बियाह कैला अपन। हई ता तो भौजी, दे दे तू ना, तो बेच देइत हम। निकल रे यहाँ से। समझावा हो, पागल का साड़ी में मोती। ए, एक बात भौजी, एक बात था। ए, भौजी अपने नैहले जात हो ना? हाँ। अपने बहिनी थे दहिया पाली हमरे लिए बात तैली हूँ ना? हमरे बहिनी से बियाह करबे? इतना ओकर नसीब खराब ना बाटे, हमरे बहिनी आके त हमरे बहिनी से बियाह करबे? आ, त हमरा नसीब ना खराब, तोहले बहिनी से बियाह चलब। इतना सुंदर भौजाई है, एंतल बहिनी थुदाई है। इधर आ। ता। इधर आ, हमहू ना कराई। ता। हमरे चक्कर में तो निकल। हमहू ना कराई अपने बहिनी से बियाह। भगवती माई ले जाके। तू जा यार। तू जा बा, हमहू जाई।